रामविलास, सारी कुर्सी इकट्ठा कर दो। अच्छा भैया, सब कुर्सी इकट्ठा कर दे? अरे हाँ, सब यहाँ इकट्ठा करो। जौन काम बताऊ, अतरे भर कर। का जनी कस नौकर आए जात हैं। या लियो, सब इकट्ठा कर दे। हाँ, सब इकट्ठा होइ गए? हाँ, इकट्ठा होइ गए सब। ठीक है, जाओ, एक ठो रे बुढ़वा कहे बुलाए लेके आओ, आज ओसे हम बात करबे हैं। अच्छा। हाँ। जाई थे, बुला लेबे। हाँ, तो जल्दी बुला लेके आयो। बुला ले, जाई थे। भैया, तो हमहिन से बतवाए लियो। अरे, हमहू तो बुढ़वा हन, सब बार मोछ सब पाकि गा है। अरे, तो तुहसे का बतवाए ली, तू तो हमरे लगे 24 घंटा रहत हो। जाओ, दूसरे के बुलाए लेके आओ, दूसरे से बतवाबे हम। तुहसे तो रोजे बतवाई। अपना जवान हो, बुढ़वा से बात करी हो। अरे, अब बतवाए के मन है, तब का करी, न बतवाई? नहीं, नहीं, बतवाओ। हाँ, हाँ, जाओ, बुलाए लेके आओ। ए बो, हाली हाली चले आओ। अरे भैया, जब कल पैसा में करी है। बुढ़ो, हाली हाली आओ। और करी से भैया, जब कल पैसा बुढ़वा हइये, हम जवान हो तो हाली हाली करी। ले बुढ़ो, बात करो, ले आइन बुलाए के बुढ़ो। बुढ़वा बुला रहे हैं। यहाँ बुढ़ो। बहुत दुपुर दुपुर करत हो और ठाड़ रह जात हो। अरे, अब हम आउते रहे भैया, कहीं खा हो गए, हम कहा, माई राम राम। राम राम, राम राम दादा, राम राम। और ठीक है? हाँ भैया, अब गिरा दियो तो हो अपन। हाँ। हाँ, हाँ, ठीक है। रामविलास, कुर्सी लगाए दो दादा कत्ते। हाँ। नहीं कुर्सी का कहीं लगाए के, बूढ़ हइये है, ठाड़े ठाड़े बतवाए लिए। हाँ भैया, ये तो आ भैया, हम अच्छा, हाँ, काम न करे पड़े, बस तनख्वाह मिलती रहे, बस। अब काम न करे पड़े, कुर्सी न लगाई है दादा। रहा दो भैया, रहा दो भैया, तू खड़े हो, तो बताओ भैया, मालिक काहे बनाओ हो हमका? अरे दादा, वो दुइ जने ठीक हैं, दुइ जने के का हाल चाल है? ओ भैया, वो दुइ जने पहले दुइ रहे, अब मेरे हो गए हैं। अच्छा, वही दुइ जने का हाल चाल है उनके दुइ जन का? अच्छा, उनके दुइ जन के? हाँ। अरे वो भैया, वो पहले दुइ रहे, अब तीन हो गए। अच्छा, दादा, कचहरिया खुली रहती कि बंद? ओ भैया, पहले तो बंद रहत रही, लेकिन अब खुल गए हैं। अच्छा। हाँ। ठीक है, ले जाओ लोग हैं, छोड़ जाओ। जाओ भैया। हाँ, जाओ। चलो भैया, पठाओ। चलो पठाई। चलो, हाली हाली चलो। ओ राम जी भैया, हो हो। हाँ, का हाल है जयराम? जय राम। और? ठीक है। हाँ। वह तौन मालिक जौन है, बलाइन है, एक बुढ़वा कहीं है। अच्छा। तो वहका लाइन भैया, तो पता नहीं का दू जने वो आपस में बतवान। हाँ। और समझ नहीं पावा। तो तू अठीरा नहीं रहे हो? नहीं रहे न मौके भैया। मौके पर रहे हो? हाँ। तो का बतवाने वो दू जने, तू का पता ही नहीं? हमें पता नहीं चला कि का बतवाए ये। कानून तो तोरे कुछ हइयो ना, बहिर बहिर तो ना होई गयो है? बहिर नाई हन, कान बिल्कुल फ्रेश हैया। तब या देखो, फ्रेश है तू कान। कौन मेर सुने हो, नाई सुन पाए हो? और दू जने बोलत नाई रहे का? बोलत रहे। हाँ। लेकिन ई नाई जान पावा कि का बतवाई ये। और फिर वो कहीं ले जाओ, पठाओ बुढ़वा। तू कुछ जानी नहीं तो पाए। चलो चली, वो बुढ़वा से तई पूछी। ऐसा ही तो हम जात रहन अलगे। हाँ। लेकिन चलो तू बताओ कौन बुढ़वा है, चलो हम पूछी। हाँ, चलो तो भैया पूछा जाए वो बुढ़वा से। चलो। हाँ। बताओ हाल, तू कुछ जानी नहीं पायो जब मौके पर आयो। यही है? हाँ, यही है। आहो बुढ़ऊ, तुहूँ मालिक बतवाई गयो, का बतवाई गयो, हम नाहीं जान पावा। अरे भैया, वो जौन पूछी, तौन हम बतावा। आहो बुढ़ऊ, हम नाहीं जान सकित है। वही बतवाने तौन तू सुनो, तू बतवाने तौन वही सुनिन। तके कहीं ले जाओ, पठे आओ जाए के यार। ए भैया, वही जौन कहीं तौन हम सुना, और हम कहा तौन वही सुनी, तू कुछ नाहीं जान पायो। आहो बुढ़ऊ, हम जो जानिन समझ पाए होई तो कहा तोहरे ठीका फिर दौड़ आई। अच्छा भैया, तू कुछ नाहीं जान पावा? हम कुछ नाहीं जान पावा। अच्छा दादा, ई बताओ, पूछा भैया, का बताओ सब तुमका? कि आखिर मालिक से तू का बतवाने? देखो भैया, हम वहाँ मालिक के यहाँ गए, तो मालिक हमसे पूछे कि भैया, उनका दो जन का का हाल है? हाँ। तो हम बतावा मालिक से कि वह दो जना पहले दूर रहे, हाँ। तो कहा मेरे होइ गए। ओकरा बाद पूछी कि मने, अब उनका दो जन का का हाल है? हाँ। तो हम कहा कि भैया, पहले दो जना रहे, हाँ। अब तीन जना होइ गए। अच्छा। ओकरा बाद पूछी कि कचहरी खुली रहत है कि बंद? हाँ। तो हम कहा, पहले भैया बंद रहत ही, अच्छा। लेकिन अब खुल गए है। अच्छा। अच्छा बुढ़ऊ, वही दुई जने क्या आए? अरे वही दुई जने का पूछी और हम बतावा, अब तू काहे के परेशान हो, वो दुई जने के हुए? मतलब, एके मतलब तुहू नाहीं जानत हो? हम जानी कहाँ नहीं है। अच्छा, अब वही दुई जने? तो वो दो जन के बारे में पूछे, वहाँ बताओ दो जन का, कि दो है, तीन है के। अच्छा। हाँ। अब कचहरिया? तो कचहरिया जब पूछे, तो वहाँ पहले बंद रहा तो है, अच्छा। अब खुल गया है। हाँ। हाँ। आहो बुढ़ऊ, कचहरिया होए का, जौन पहले बंद रहत रही और अब खुल गए है। अच्छा भैया, तो तू अर्थ जाना चाहत हो कि का हुआ कचहरिया? हाँ हो बुढ़ऊ, अर्थवै जाने हम आयन है कि कचहरिया का होए। अच्छा। अच्छा, तो ई बताओ, होए का? देखो भैया, हाँ। हम तीन बात हमारा मालिक का भय रही। हाँ। और तीन बात बतावे मा हम 1500 रुपया लेबे। अच्छा। भैया हो। बुढ़ऊ। हाँ। ई तो तीनों बतिया के 1500 मांगत है। अरे तो पहले तो बतावे तो तब जौन है दे दीन जाई बदिया में ही। बाद में तो दिए। हाँ, बाद में दे दीन जाई। देख। देखो भैया, हाँ। हाँ, हमें विश्वास कोई का नाहीं है। अरे? अगर आपका बात जाने है, तो रुपया पहले दियो। तुम्हें हमरे ऊपर विश्वास नहीं है? 10-15 कोस के आदमी हमें नहीं जानते हैं? तुम्हें हमरे ऊपर विश्वास नहीं है? अरे, हम यही तो कहे थे भैया कि विश्वास हमारा है, कोई पास नहीं है। प्रधानमंत्री हैं और प्रधान जितने हैं, सब हमरे दुआरे होके जात हैं। ई बात है भैया। हाँ, पैसा तोहार दे देबे, कहूँ भाग ही ना जाबे। अरे, तो बताए गए थे हम। हाँ, जेके लीन तेके दीन नहीं, कहूँ तोहार हम मार ही ना लेबे पैसवा। तो देहो पैसवा हमारा। और का? ठीक है, हम बता देते थे भैया। हाँ, बताओ। हाँ भैया, बताओ, कौनो बात का आज बताई हम? हमें पहले वो कचहरिया के बताओ। वो कचहरिया भैया, जैसे जब जवान रहा, तब दाँत वाँत रहत है, तब मुँह कनवा वनवा खोल लियो। हाँ, हाँ। हाँ। तब मुँह भैया बंद रहत है। और जब बुढ़ाई जाओ, दाँत गिर जात है, तो हमरे का मुँह हो जात है। अच्छा, मुँह तब तक रहत है भैया, तब रहत हुआ। हाँ, जान गए। समझ गयो? हम समझ गए भैया। अच्छा। अब बाबू पावा गयो। देत है, देत है। उनके दो जन के। उधर माई पूछे रहा कि उनका दो जन का का हाल है? हाँ, हाँ। ये अखिया के बात कही रहा। अच्छा। तो भैया जब जवान रहो, तो खूब दूर के देखात है। और जब बुढ़ाई गई हो, तो मैं वो देखाई, हुआँ तक कि भैया, अब तोहार चेहरा हमका साफ ना देखात है। तो वही पहले दूर रहे, अब मेरे हो गए। अच्छा, वही दुई जन के? पहले जब जवान रहो भैया, हैं? हाँ। तब देखो कि सबका जवान हो, हैं? हाँ। कौनो सहारा का जरूरत नहीं है। हाँ, हाँ। और हमारे भैया एक सहारा है। अब देखो, एक, दुई और एक रसिया, तीन और होइगा। हाँ, होइगा तीन। तो पहले दुई रहे, और अब तीन होइगे भैया, और पैसा ले लो भैया। जय राम दादा। जय राम, पैसवा ले लो भैया। आओ, ठीक है। जय राम भैया। हाँ, जय राम, जय राम। ए भैया, ए। आओ, ठीक है, और सब बढ़िया? सुनो पैसवा। अरे, अब पैसवा दिहो ना। देखियो, पैसा मांगत हैं। ये बड़े होशियार हैं, पैसा मांगत हैं। जाएँ। अरे, धक्का दे दे, आवत है अब।